अरे लइ ल्यो भइया, तरबूज लइ ल्यो, मीठे मीठे ताजे ताजे तरबूज लइ ल्यो, बड़े बड़े तरबूज लइ ल्यो। गर्मी में खाबो, पेट में ठंडई रखी। ले जाओ भइया तरबूज, तरबूज हमने बहुत ही मद्दे कर दिए हैं, लेकर जाओ भइया तरबूज। अरे लइ जा भइया लोग, आपके गली और मोहल्ले में आ गया है तरबूज वाला, लइ जाओ। अइसन तरबूज, मीठे मीठे तरबूज कभी ना पाओगे। कहो छेदी काका, मामला बड़ा डिसमिस देखात बाटे हो। पूरा के पूरा तरबूज एकदम पकि गवा बा, ग्राहक एको अउते नाहीं बाटेन। हमें तो नाहीं लगत बाटे कि पूरा तरबूज बिकाई पाई। वो तरबूज अगर ना बिका, तरबूज खराबो होइ जाए। अरे लमसम हम सब लेहे रहे, मिल के 2 कुंटल लेहे रहे, ओमे से 50 किलो खाली बेच पाए ही। वो लगभग 1.5 कुंटल तो तरबूज पूरा का पूरा वैसे ही पड़ा बाटे। 2-3 दिन के अंदर अगर पूरा तरबूज ना बिकी, तब तो लगत बाटे हमार लोग के बिजनेस बड़े घाटे में चली जाए। अरे ए भइया सुखे, अरे एमन इतना घबराए वाली बात नाय बाटे यार। अरे हम कही थे जब बिजनेस करा करा, अपने तनी के दिल थाम के करा करा। अइसन नाय बाटे कि हमेशा फायदे कमाबा बिजनेस में। अरे बिजनेस है, कभी ज्यादा, कभी कम, कभी घाटा, कभी नफा। अरे ई तो होता ही रहता है। अरे जान लो कि हम इतना उमिर होइ गवा हमार, जान लो हम कभू अपने दिल पे ई सब बात लेबे नाय करे कि भइया इतना कुंटल माल उठा ले, बिकात नाय बाटे। हम जान लो कि हम कभी आज तक टेंशन हम लेबे नाय करे। अरे छेदी काका, तुहार तो मान ला चल जाए, तुहार तो उमिर समय होइ गवा, मान ला 2-4 पैसा का नफा न पबो तबो तुहार चल जाए, तुहार तो जिंदगी कटि गवा, तुहें अब का कुछ बनावे के बाटे का? अब तुहार जौन बाटे समझ लो वही में तू गुजारा कर लेबा, लेकिन हमार थोड़ी ना चली हो। अरे हमरे लड़कन बच्चन हैं, हमें तनिक और आगे भाई सोचे के बाटे। अब उन्हें छोट छोट बाटेन, 2-4 पैसा जब तक नफा ना आए हम कैसे और चीज हम बनाउब, हमरे घर के खर्चा कैसे चले? तू तो अकेला ही बाटा, अपन जहाँ मन कहे वहीं अपन पी के लुढ़कि जात, तुहार का, तू अपन बात लेके तुलना हमसे ना करा। अरे सुखे, टेंशन मत लियो। अरे बिकाई जाई तरबूज, भगवान के ऊपर भरोसा करो। ई जौन तरबूज पूरा के पूरा 1.5 कुंटल देखत बाटा ना, देख लिया संझा तक पूरी के पूरी तरबूज बिक जाए। अरे गर्मी के सीजन है, लोग का खइहैं? यही खीरा, तरबूज, यही सब तो चलत बाटे। अरे एकदम अभी सुबह के टाइम बाटे, यही मारे कोनो ग्राहक देखात नाय बाटेन। थोड़ा अभी और 2-4 घंटा बीते दे, तनी दोपहर होई दे, जहाँ सबके गर्मियाँ फूके ना, खुदे तरबूज खीरा हेरिहैं। खाली चिल्ला चिल्ला खाली नारा लगावत रहा बस। खाली जान लो कि आवे जाए वाले ग्राहक के खाली आवाज सुनाए कि हाँ भइया, इस जगह तरबूज बिकात बाटे। देख ला उन लोग खुद ही नहीं तरबूज ले। अच्छा, ई बात बाटे, चला भइया तब ओम्मन का, हम तो बोलते बाटी। अरे लइ लो भइया तरबूज लइ लो, अरे 10 रुपए किलो तरबूज लइ लो, अरे लइ लो, हमने तरबूज बहुत ही मद्दे कर दिए हैं, लेकर जाओ, एक बार लेकर जाओगे बार बार आओगे। अरे का भइया बनवारी, कहाँ ये अपने मैडम जी के और साली जी के घुमावे टहरावे लेके निकला बाटा इतनी कड़ी धूप में? अरे नाही सुखे, अइसन बात नाय बाटे यार, घुमावे टहरावे हम कहे, हमरे साली जी 2-4 दिन के लिए आए बाटेन, थोड़ा घुमाए टहरा दे, इनके मार्केट वार्केट तनी के दिखा दी। मान ला जैसे कभी हम घर पे ना रही, मान ला ये ना आ जाए तो अपन सामान वामान के खरीदारी कइ लेवा करें। का करें, बहुत चटर पटर खाथिन ना, तो जान लो कि इनके चक्कर में के इतना दौड़ाई। एक मारी सोची था थोड़ा इनके हम टहराए घुमा दी ताकि मार्केट वार्केट देखे ताके रहें, अपने अकेले आके मार्केट कइ लेइहैं। अरे हाँ, हाँ, अरे सही हवे हो। अरे घूमे टहरे रही, मार्केट वार्केट देखे ताके रही, मान ला कुछ खाए पिए के जैसे इनकर मन वन कइ देहे तो आइके अपन लइ लेइहैं। अरे का छेदी काका, और बताओ का हाल चाल है? अरे का बेचत हो? अरे तोहें देखात ना बाटे बनवारी भइया, अरे हम सुखे जान लो कि तरबूज गिराए हैं, ये जान लो तरबूज बेच रहे हैं। हम सोचे कि सीजन आ गया है गर्मी का, तरबूजी का दुकान कर लेते हैं, का करी ये गर्मी के सीजन में तरबूजे तो बिकेगा, इसीलिए भइया हम लोग दोनों लोग मिल के पार्टनरशिप पे तरबूज बेच रहे हैं। 10 साला तरबूज के दुकान हम खुलवाइए रहे, हम सोचे गर्मी के सीजन आ गया है, तरबूज उरबूज बहुत ज्यादा बिकेगा, तरबूज खीरा। हम सोचे कि इलाके में तरबूज खीरे की दुकान ना है, हम ही कर लेंगे, लेकिन पता नहीं कहाँ से यही लोग खोल के बैठ गए हैं। अरे बनवारी भइया, अरे साली जी आए हैं, तरबूज उरबूज लेते जाओ, बहुत मीठे तरबूज हैं, यही जान लियो। अच्छा, कै रुपया किलो है? अरे दे दियो एक तरबूज बड़का वाला जो 4-5 किलो का है, यही तौल दियो। अरे जीजा जी, मैं इतना तरबूज थोड़ी ना खा पाऊंगी। अरे यही जो कटा हुआ है यही वाला ले लीजिए। अरे बड़ा वाला क्या करेंगे लेकर, घर में लेके चलेंगे सुखाई तो जाएगा। अरे हम कहते हैं कि अगर खाने का हमारा मन रहेगा तो फिर आकर हम ले लेंगे। यही जो कटा है यही वाला लेते चलिए, क्या मतलब है ये पूरा ले जाने से? अरे साली जी, टेंशन ना लियो पैसा के। अरे हम कहते हैं कि ले चलो, का मतलब है कि 2 दिन बाद फिर आओगी? अरे ले चलो, इतना जल्दी तरबूज खराब थोड़ी ना हो जाएगा। ए सुखे, यही बड़का वाला जौन देखात बाटे ना, ई जौन सामनवा रखे हैं 4-5 किलो, यही वाला तौल लियो तो। ई बड़का वाला तौल दे बनवारी भइया, जान लो कि 50 रुपए किलो है तरबूज, ई बड़का वाला वही 4-5 किलो होगा, तो आपका 100-120 रुपए तक होगा एक तरबूज। का? 50 रुपए किलो? अबे सुखे, पगलाए वगलाए तो नाही गवा है तैं कि हमहिन के सुबेरहा से पाए बाटे। अबे 50 रुपए किलो कोनो मार्केट वार्केट में बा कि तहिन खाली बेचत बाटे? अबे तो कहत रहे कि 10 रुपया तरबूज, अबे के कहत बाटे 50 रुपया तरबूज। इतना महंगा तो नाही बाटे जितना महंगा तू बतावत बाटा हमके। अरे नाही भइया बनवारी, ई बात तू गलत बोलत बाटा। अरे जाके पहले मार्केट में पता कर लियो, ई जान लियो कि 50 के नीचे को तरबूज छुए न पाइबो। और जान लियो कि ऐसन मीठी मीठी तरबूज, ताजा ताजा तरबूज तोहें मिले ना पूरे मार्केट में, जाके घूम टहर के आके देख लियो। अरे त अबहिन के बतावत रहन कि 10 रुपए किलो है, कब से आवाज देत रहन, हम तो इन्हन के आवाजिए तो सुन के आयन है। हम सोचे कि भैया चली देखी कि तरबूज बेचत बाटे 10 रुपया किलो, और एन रही बात 10 रुपया किलो तरबूज बेचत रहन। बतावा भाई, तू सबे ऐसे करत जात जाबा, हाँ? पहचानत ना बाटा हमके? चिल्लाबा 10 रुपया किलो, अगर ग्राहक आ जइहैं सामान ले तो बतउबा 50-100 रुपया किलो। अरे भाई साहब, ऐसे करबा तो कैसे चली तोहर सबे की धंधा पानी? ऐसे देखबा दिन के दिन भर पूरा के पूरा दिन ऐसे बैठा रहबा, 1 रुपया के बोहनी होई ना। अरे भैया बनवारी, हम मानत बाटी कि हम 10 रुपया तरबूज हम बताएन है, लेकिन अब तू कहत बाटे 5 किलो वाला बड़का वाला तोहे दे देब 10 रुपया के। अरे जौन फाकी फाकी कटा बाटे, तरबुजवा कटा बाटे, हम ऊ बताएन है 10 रुपया। ये बड़का वाला तोके थोड़ी ना बताएन है कि 10 रुपया की तोहे बड़का वाला हम दे देब। अरे जा यार सुखे, का तू अपन जुबान खराब करत बाटे? ई जान लो कि ई जिंदगी में पैसा कौड़ी आदमी ना देखते हैं, आदमी के बात व्यवहार देखा जाता है। और यार का बताई, तू यार इंसान के नाम से तू कलंक बाटे। यहू ना कि तू हमके पहली बार देखत बाटा, अच्छी तरीके से हमार तोहार साथ में उठन बैठन बाटे। बतावा तू पैसा के यार चक्कर में ऐसन ऐसन तू बात बोलत बाटा यार। तू लगत बाटे आज हमार तोहार रिश्ता आज बाद लगत बा खत्म ही हो जाए। पुरानी जितनी दोस्ती रही लागत तू अब तोड़े चक्कर में लगा बाटे। अरे त भैया बनवारी, तोहार कहे के का मतलब बाटे? आखिर हमहू सबे बिजनेस पानी फाने बाटी, तो पैसा कौड़ी लगाए बाटी, तो का तोहे हम इतना कम में दाम में दे दी, हमार लागतो ना निकल पावे? अरे जौन तू दाम बतावत बाटे ना, इतने में जान लियो कि हम बहुत घाटे में चला जाब। अरे हम कहत बाटी कि हम सब गए रहे माल उठावे, तो जितना माल रही ओकर पैसा देहे बाटी, गाड़ी घोड़ा कइ के पूरा माल लियाए बाटी, तब जाके बेचत बाटी, पूरा सब जोड़े घाट के बेचब न। अरे ये छेदी काका, अरे हमहू दिन भर घर में ना बैठा रहती है, जान लियो, हमहू मार्केट मार्केट घूमत रही थे। अबे कल गए रहे मार्केट में, 12-15 रुपया किलो तरबूज बेचत रहन, जान लियो, ऐसे जैसे तू तरबूजवा बेचत बाटा, ऐसे ही तरबूज रहन, मीठा मीठा लाल लाल। ये जान लियो कि 10 रुपया 12 रुपया किलो बेचत रहन। अब बतावा तू वही तरबूज तू 50 रुपया किलो बेचत बाटा, केहू ले? अब देखा भैया बनवारी, अब केहू ले चाहे न ले, लेकिन हम घाटे में तो आपन सामान न बेचब। अब हमार जितनी लागत लगी बा, जितना लागत लगाए है, वो तो हम ही जानत बाटी ना। अब तोहें ऐसन तो बा ना कि हम अपने लागत से हम कम दे देब। अगर हम कम दे देब तो हम भैया घाटे में चला जाए, तो हमें का मतलब निकले? हमार मेहनत की मेहनत डाल चला जाए और पैसा के हमार पैसा चला जाए। देखा भैया, अगर तोहें पड़े तो ला, और न पड़े तो भैया कोनो बात ना बाटे, लेकिन जितने में तू बतावत बाटे उतने में हम तोहके न दे पाउब। अरे सुखे जीजा जी, दे दीजिए। अरे हमारा खाने का बहुत मन है। अरे दे दीजिए, 1 ही किलो दे दीजिए हमको। अरे साली जी, अरे चलिए ठीक है, जब आप कह रही हो तो आपको मैं दे ही दे रहा हूँ। अबे सुखे, अबे पगलाए वगलाए तो नाई गवा बाटे? साली के देख के लहरियाए गवा बाटे का? अरे बिजनेस करे बाटा तो सरऊ का घाटे में बेचबा? एमन हमरहू पैसा लगा बाटे, ऐसे तुम्हें घाटे में थोड़ी ना बेचे देबे। अरे तू घाटे में बेचबा तो हमरो घाटे में चला जाए। ई बनवरिया के झांसे में न आवा। ई जान लियो के सारे के जब कोनो सामान लेके रहत है ना, तो अपने साली के लिया के आवत है, ताकि सामान वामान तनिक सस्ता मिल जाए। एकरे झांसे में जाना, हम बताइ देत बाटी, ई एकर पूरा चाल हवे। ओइसन कतौ घूमे टहरे के रहत है तो अकेले जात है, जब जान लियो कोनो सामान वामान जब खरीदे के रहत है, तबे अपने मैडम और साली के दुनहु लोग के साथे लिया जात है, ताकि लेडीज देख के लोग सामान तनिक सस्ते में दे दें। एकरे झांसे में आया ना सुखे, हम बताइ देत बाटी। ए सुखे, जल्दी बताओ, तरबूज हमके देबे कि नाय? धूप बहुत कड़ा लगत बाटे, हमार दिमाग बहुत गरम होत बाटे, हम बता देत बाटे। लूट पाटा आके पूरे के पूरे गांव मचाए बाटा तू लोग। देखा भैया बनवारी, जितने में तू मांगत बाटा उतने में न पड़ पाए, तुहें लेक होई ला और न लेक होई भैया जा चुम्मार से, कोनो दिक्कत ना बाटे हमके। रुका, तू लोग ऐसे न मनबा। रुका, लगत बाटे अब हमें अपने तरीके से तुहें लोग के समझावे के पड़े, तबे तू लोग देबा, ऐसे तू लोग दे वाला ना बाटे। अरे बनवारी भैया, अरे का करत बाटा राजू? अरे तरबुजवा ठेलत बाटा, अरे फूट गया भैया, अरे का करत बाटा? रुका, तू लोग कब्बे से हमार दिमाग चाटे बाटा, ई बनवारी के दिमाग तू लोग एकदम गरम कर देत बाटा। अब तोहे लोग हम ऐसे ही करब, तबे तू लोग मनबा। बतावा, 1 किलो तरबूज ना दे पावत बाटा तू लोग, पूरा फोड़ फाड़ के जान लो, पूरा का पूरा आज हम तरबूज तोहार लोग के हम रख देब आज। अरे रह दो, रह दो बनवारी भैया, अरे जितना कहबो हम दे देत बाटी। अरे रह दो, तरबुजवा में काहे लात मारा ताड़ा? अरे भैया तरबुजवा खराब हो जाई हो, दगा जाई। अरे ले लियो भैया, तुहें जान लियो कि हम 5 रुपया किलो हम तरबूज दे देब। अरे मारो ना भैया बनवारी। चला, तौला, तुरंत तौला, तुरंत तौला 5 किलो तरबूज 10 रुपए के रेट से। ये जान लियो कि ना हम पूरा के पूरा तरबूज हम तोहार हम पूरा खराबे कर देब। जोने चक्कर में बाटा ना, पूरे के पूरे गर्मी तोहार लोग के हम उतार देबे। अरे छेदी काका, तौल दियो, ये बनवारी के गुस्सा एकदम सर पे चढ़ गया है। जान लो कि 5 किलो के चक्कर में पूरा के पूरा तरबूज खराब कर दी, का मतलब निकली? तौल दियो छेदी काका 5 किलो।